दुनिया वायरल होत बाटे वीडियो बनाई बनाई, हम का ना वायरल होइ सकित? हमहू वायरल होबै। आज से हमहू स्टार्ट कइ देत है वीडियो बनवे। कुचुर कुचुर आँख करे, बाल भइल झौआ, बलमा हो ले अउता तेल गमकौआ, बलमा हो ले अउता तेल गमकौआ। आज ससुर कवा कैसो गहूँ वहूँ बोआई गे, झंझट फंझट खतम होई गे। अब भरे भुरे खोए देखा जाए। चली दुई कवर खाना खाई। मेहरारू इहो ना कहे चली खेतवे में कुछ पानी वानी पहुँचाए देई, एकदम उनकर पापा पी लें। बलमा हो ले अउता तेल गमकौआ, बलमा। आ, देखा ले। यार, तेल गमकौआ चलत। हाँ? रुका, तोहें बतावत हई। बलमा हो ले अउता तेल गमकौआ, बलमा हो ले अउता तेल गमकौआ। हाँ? तेल गमकौआ चलत है? पानी कहि गए रहे, कहाँ भुलाई गयो? रील बनवे लागे। ई रील उल बनाए का होई? चैनल बनाए है, मीरू शॉर्ट चैनल नाम रखे है। अरे, ई कुल बनाए होई का हो? पैसा आए और का हो, फेमस होबे, वायरल होबे। अबहीं 25,000 हम कम कमात है, तोरे लाली लिपस्टिक घट जात बा, हाँ? 25,000 बहुत कमात हैं, कुछ नाहीं है। समझवा में नकिया कटावे चाहत है का रे, ताकि सब घर हमरे आए आए बोले, मेहररुआ तोर रीला बनावत है। कहाई देना समझवा के, समझवा आए खाना दे क्या? आहा, देखा पांडे पोस्टाव कई भइन। वाह रे भाई वाह। एक दिन में हमका 10 वीडियो पोस्ट करे, वो पाँच तो कह देत काऊ के है। आज के बाद वीडियो पोस्ट करे के बाद दूर हो, मोबाइल तोहरे हाथ में न जाए के चाहे। समझे कि ना समझे? रील बने अब। पगला जिन। रील ना बने। पगला जिन, देखत है, दुनिया के मेहरारू बने बने झूरे रुपये कमाए लेत। दुनिया के मेहरारू को ना हऊ फुहरव। तू खाली चूल्हा चौका करा। तो हो सरकार के देखित खटिए बैठ के देखत है। का करे जब देखत है, जब खराब चीज हउ त। फालतू बकवास ना हमसे। हाँ। हमरे ऊपर जिन चढ़े के कोशिश करा करा, नाहीं त मार के मुँह फोड़ दे। रील आजु के बाद न बने के चाहे, न बने के चाहे। हाँ, ही बिली में दबाए के रखे रहा एक हाथ घुघुट काढ़ के। ज्यादा बोलबे? ज्यादा। लगाई? बने कि ना बने? नहीं, ना बने। पकड़ लड़की मोबाइल। राक्षस कान के। खाना, खाना। खाना जा ले खा। चल ले, खाना ना दे। बनाई। चल खाना। का हो मलकिन, बैठाए के चलू गऊ, खनवा लियबू कि ना? एंजल का अम्मा। अरे माई। लावा। वीडियो बनावत हऊ ना, तोहार दिमाग खाली वीडियो में घुसा बा। अब ना बनाइब ना, खुश है ना? माफी मांगा हमसे, या कान पकड़, ना बनाई। हे कान पकड़त है, ना बनाई। हाँ, बस ई खड़ी रहा। का खड़ी रही? देखे दुनिया ना। मनई खात हैं त खाना मेहरारू लगे रहत ही, हमार मेहरारू हमें खाली दे दे, इतना बहुत सोचत है। आज दाल उल निक बनाए बा। बिटिया, यहाँ आवा, अलग खाए भले ले जा। मम्मी के दे दे। कल बहुत सुपर खाना बनाए रही आज। ए मलकिन, मलकिन हो, मलकिन। का हो? एक झोला दे, बाजारे तनके जात रहे, सब्जी उब्जी लेता ही। अच्छा, लेके आवत है। जल्दी करा तनके। अइबू हो? ले, जलेबी लिहे आया। ठीक है। नदी गाड़ू गयन कैसो न, अब 1-1.5 घंटा बाद ही आई है। अब चलत हई हम 10-20 वीडियो बनाई के रख लेबै, धीरे धीरे रोज पोस्ट करबै। जा। माई रे माई, मार्केट करे आवे ने तनिका सवेरे करे आवे, सरवा नहीं। झरोकन भैया, हे, हे। तोसे बहुत दिन से भाई मिले के इच्छा रहा, एके बात रहा, कहता कही। कहा यार, का बात कहत है? यही फोटुआ देखा, चिन्हत है? हाँ, हमार मेहररुआ तो है। का यार, इन वीडियो बनवत हिन? यार, वीडियो त ना बनावत रही, कैसे ओकर आवत? का यार, तू 25-30 हजार कमात है, कौने दिन रात बिना कमात भाई? अब ये कुल और करवावे के रही बतवाएं? नहीं भैया, हम तो परमिशन ना दे है, लेकिन तोहरे मोबाइलिया पे आए कैसे? ई फर्जी तरीके से आए बा भाई, हमार मेहरारू वीडियो वीडियो ना बनावत। पागल है का मर्दे? का मर्दे, का पागल है, बतावा। यार देखा, साफ साफ वीडियो चला बा, भाभी बनाए बनाए अपलोड करते हैं, 15 वीडियो अपलोड कर चुकी हैं। गउँवा में नकिया कटवासा है का तू? नाही भाई, कटवासा ना है भाई, चलत है घरे हम। जा तब जा। आ तोनके ऐसन खपसान खपसब न, ओनहू का बुझही केकर मेहरारू रही। चिंटुआ के मम्मी त का जानी कौनी ओर निकरे, ना देखात बा, और पिंकुआ के मम्मी ना देखात बा, कौनो ना देखात है, और केहू ना देखात। वो तो नदी गाड़ू गहन बाजार है, जब तक वही तब तक हम 20-25 वीडियो बनाइ के रख लेबै। काली साड़ी ले आना, कमर में छिप जाई हो, नैहरे में पाहिनी नजर लागी जाई हो, नजर लागी जाई हो, ससुरे में पाहिनी ससुर नजर बुताई हो। का रे? का हो? न आदत छुटेन तोर? नहीं, अब ना बनाई। न छुटेन आदत? वैसे देखत रहे कैसन आवत है, बनवत ना रहे। आज मुन्नुआ मिला रहा, सरवा समाने बेइज्जती कइ देस। का से तोर मेहररुआ हो का? हम खाऊ खाई सरवा बेइज्जती जवन हमार भाई, अरे मोरे माई रे माई। काहे होता ना कवन चिन्हत? होरिलवा होरिलवा गाना गाए रही रे? हाँ? काहे होता ना चिन्हत है? इतना समझाए। अरे नहीं, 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 नहीं। इतना अरे नहीं, नहीं, नहीं। ना बनाई, ना बनाई। अब ना बनाई। आय! ना बनाई। काहे वीडियो बनाई ते? नहीं, ना बनाई, ना बनाई। अब वीडियो ना बनाई। कैसे कहे चुन्नू मत तोर मेहरारू वीडियो बनावत है? कान पकड़ दे, ना बनाई। वीडियो बनावत है? नहीं, ना बनाई, ना बनाई। ना बनाई। तोर गोड़ धर दे, ना बनाई। ना बनाई, ना बनाई, नहीं, ना बनाई। ना बनाई। सरवा गाँव समाज में थुकत में तोर मेहरारू वीडियो बनावत, डांस करत। डंडा फेंका। ये गोड़ डंडा फेंका। बने वीडियो अगर। नहीं। मार के मार दे, तोहर कपार अपार फाट जाए। ना। बने बे रे। नहीं। ना, ओ! आ! आ, ना बनाई। भाग, भाग। मोबाइल, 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 मोबाइल दे मार। बिहान दे दे। दे मोबाइल दे। बेटा, सुनत हऊ? तोहई पढ़ लिख के ना डॉक्टर इंजीनियर बन जा कम से कम। एक तोहार बाप बाटे, सोचत रहे वीडियो बनाई कुछ पैसा कमाई लेबै, तवन तोहार बाप जौन है वीडियो ही नाई बनवाई देत हन। कैसे तोहार सबके हम बढ़िया से पालन पोषण करब? लिख के पढ़ा लिखा। फोन आई। भैया हमार। हेलो। का रे, का करत हई? इहे भैया बिट्टी के पढ़ावत रहे। उ ना पूछत हई। तब का हो? नकिया काहे कटावत हई? तोहरे किहाँ रहे, नकिये नाई कटाए जब बियाह शादी नाई भा रहा, अब कहाँ से नाक कटत है? इतना हम काव कहत हई, ते समझे कोशिश काहे ना करत हई रे? ते काहे वीडियो बनवत हई? वीडियो बनाए से का होई जात है? दुनिया में बहुत मनई वीडियो बनवत हन, मोबाइल लेहे हा, देखत त जरूर ही होबा। इधर उधर चलत है, कुल मिला सारे ताना मारत हन, तोर बहनिया का करते, तोर बहनिया का करते, मुड़ी झुका झुका चलत है, ते का चाहत है, ते बताऊ? का तोहार बहनिया मर गई क्या? का करे मुड़ी झुकाए बाटे? और जौन कुल लड़कियन वीडियो बनवत हन, उन्हन के भाई बाप नाई हैं? तू ओन्ने खो, ओन्ने हम ना ले देख बा, हम्मे तोसे ले देख बा। हमसे ले देख बा, त हमार खर्चा पानी देबा का? हम एक बात साफ साफ कह दे चाहते, अब ते वीडियो बनाबी कि ना बनाबी, साफ साफ बताओ। अब हम इतने मेहनत से चैनल बनाए है, एक हफ्ता जाए जाए दूसरे के घरे सीखे है, तब बनाए है। अब हम ना बनाइब, हम रोज वीडियो बनाए। ये देखा हे भाई, ये सुन ले जाना, हमार चैनल मोनेटाइज होई गए, पैसे आवे लाग बा, हम मजे फेमस होई गए। अब जवन है हमका ताऊ जिंदा हम वीडियो बनाए बंद न करब। देख हमार साफ साफ बात सुन, वीडियो बनाए बंद कइ दे। एक बात सुन ले, अगर वीडियो बनाए ते बंद न करी, तोरे लिए भाई बाप महतारी सब मर चुका बा। इधर कबो मुँह जिन दिखाई अपन सकल। हे देखा भैया, ई कुल बोलत हा ना, हमरे बहुत तकलीफ होत बा। अब हम 2-4 महीना, 2-4 साल तोहरे घरे रह जाबे ने, कहबा तोर ठेकनवै न आइबे, भौजी के मुँहै न बंद कइ पइबे, वहीं बर्तन मजवइबे, चूल्हा सैतवइबे, खाना बनवइबे, और जवन देबा ओका जोड़े जाबा, डायरी चढ़ाए जाबा दिमागे पे। और आज हम वीडियो बनवत हई, तोहर बेइज्जती होत है। साफ साफ बताओ, बंद करबी कि नाई बनाइब? नाई, हम वीडियो न बंद करब, बनाइब। चल, आज से हमरे लिए तै मर चुकी है। आज के बाद फोन जिन करी, हमरे माई बाप लगे, केहू लगे फोन जिन करी, हमरे के यहाँ आई जिन। तू कह दे, कह दे रहा, तू सब सुखी रहा, उहो तो नहीं हमें चाहे, हम नहीं आइब, ठीक बा। कहत हन हमरे किहाँ जिन आऊ, इनके किहाँ न जाब तो न बीते हमार। बिटिया, तू टेंशन जिन ले, तू पढ़ा लिखा, तोहई कुछ आगे जा। देखत हऊ, गाँव देश, भाई भौजाई सब फोन कई के बिगड़त हन। आज तोहरे मामा मामी नाई हन। चला लिखा, ई सही बनवा। The next day. बतावा, इतना मेहनत हमें का करे फायदा बा? मेहरारू जब वीडियो ही बनावत बा, गाँव देश हमें सरवा थुकता ही बा। ले, पता न केकर फिर फोन आई। हेलो। हाँ गुड्डू, इहे कुल अब तोहे करे के बा भैया, इहे नाक कटवावे के बा। मेहरी तोहार का करत बा, तोहरे बस में नाई बा। का भरे मौसी? आय, ना तू जनता? नाही मौसी, बताओ। अरे बेटवा, तोहे काव कही, अब हमरे बहुत लाज लागत है। तोहार मेहरारू दुनिया में नाक कटावत बा। बतावा, हमरे गाँव देश कुल मनई हन, इहे कुल अब तोहे करवावे के बा? इतना रुपया कमात है, केथा बिदा कमात है। अच्छा मौसी, तहूँ वीडियो देख ली का? अरे भैया, हमरे गाँव में हड़कंप मची बा कि अरे उनकरे का कही जात रे, फलाने के बहिनिया के बेटउआ बनावत वीडियो, उनका पतोहिया। करे मौसी, का करी, बड़ी मने करे ओके, लेकिन ना मानत बा, का कैसे तोरे लगा पहुँच गए? अरे भैया, वीडियो हो वायरल होत बा, लागत बाटे, इतना बेइज्जती होत हमार बा ना, कितना बताई, हमरे दुआरे तो हम लोग पानी पिए लायक ना है यार। हमार नाक तो मौसी ओके छोड़ब ना। आज या ऊ रहे या हम रहब, आज के बाद वीडियो बनाई बंद। नाक कटा के रख दे तोरे, एतिम ना तोर मेहरी बा, बताओ। मौसी, अब जिन बोल मौसी, अब बहुत बोल दी मौसी, बोल जिन, करेजवा फाट के बाहर निकरत है। जितनी जल्दी हो सके ओकर चैनल वाला कुल उड़ाओ, डिलीट करके पूरा मोबाइल छोड़ ला। ठीक हो मौसी, ठीक हो मौसी, एकदम। भाग जाइए। नहीं मौसी, ठीक हो, चलत है अब घरे। हाँ। अब धान उन न बान्हब मौसी, हम खेते में रहे। हाँ, तो और टकला बजाए के ना चल दे दूसरे भतारे के। नहीं मौसी, कुल जिन बोल, जिन बोल मौसी, छेद होत दिला में रे। ठीक, ठीक हो, रखत है। कितना बेइज्जतिया करवाए है नात, पूरा मौसी मौसा, नात रिश्तेदार, गांव जवार सरवा सब कहीं ना तोर मेहरारू वीडियो बनावत रही, मोरी माई रे माई। हमें तो डूब के मरी जाए के चाही। चलत है आज नहीं, आज तो रही या हम रहब। आवे दे आज, आज उनके हम न खत्म कर देइत, हमरा नाम का हौ। आवे दे ही ना, यही कहीं ओइ दिन मारे रहे न, अबहीं तक ना सुधार। ए एंजलवा के माई, एंजलवा के माई रे, जल्दी यहाँ आते, जल्दी आओ, जल्दी आओ, कहत हई जल्दी आओ। आज तोर न अगर सुधार देई, आज के बाद तो अगर न कही दी एक वीडियो न बनाई, त हमहू ना, एंजल के पापा ना, आजे तै सुधरबी, आजे कहबी कि उनकर पापा वीडियो अब न बनाई, माफ करा हम्मै। आओ रे, आजे तो समझ जाई कि एंजल पापा कुछ हैं। बतावा, मौसी हमार थूक देस, मौसा हमार थूक देन, बतावा, बहिन थूक देस। ससुरारी से रिश्ता खत्म होइ, मौसियाने से रिश्ता खत्म होइ, हर जगह से नात रिश्तेदारन से खत्म। काहे वीडियो बनाए रहे? हैं? मारा जिन। हाँ? मारा जिन है देखा। हाँ? तोहन लड्डू लिया है, हमारे चैनल से पैसा आवे लाग। पैसा आवे लाग? हाँ। तोसे बताए रहे ना, मोनेटाइज होइगी, पकड़ा पानी। अब तोहे कमाई जरूरत ना पड़े, बास ओस रख दे। गनवा बना के डार देते, पैसा आ जाता। हाँ, और का? गनवा का समझत है? कितना आए? अब तोहे कमाई के ना पड़े, इतना पैसा आवे लागे। गाना गाय देबे, ऐसे पैसा पूरा आ जाए। हाँ, रोज टाइम से वीडियो बनाई बनाई, गाना गाई गाई डार देबे, तोहे कमाई के ना पड़े। पानी ऐसे एकदम डारत है ना? और कैसे? ठीक ठाक रहत है ना एकदम? आए देखे ना है का, केहू देख ली है। वो काली साड़ी ले आना, कमर में छिप जाए पे पूरा आए बा। और का, बहुत पैसा है, मिलियन में। मोनो हो गया? हाँ, मोनो हो गया। गिन न पाई। आज दीपावली के शुभ दिन है, इतने दिन के पैसा आए है। हाँ। और तू कहत रहा जिन बनवा। तोहे एक डिब्बा निक निक वीडियो बनाया, ऐसन वीडियो जिन बनाए, गांव समाज थुके। गुस्सा हेराई गया भाई तोहार। और गुस्सा जाई? नाही, पैसा आवे लगा, का गुस्सा बा? चला, चल, तू खावा, हल पान पीला। ऐसे निक निक वीडियो बनाया। गाना गावत है ना? तब का? गाने गाए। हाँ, गाना गाइबे निक लागत। हम भले मारत रहे तोके ना, लेकिन निक लागत रहा। जे कहत रहे, "कारी साड़ी ले आना, कमर में छिप जाए ना", खुश होत रहे। लेकिन सारे पड़ोसिये इतना सतावत रहे ना। मारे परत रहा। रोज बिगड़त रहा, रोज तोहार हम मार खात रहे। ना, ना, बना, बना। जब के वीडियो बना, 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 बना। जब के वीडियो तोहें दिखाई दे, तब हमका खूने लागत। ना, अब अबहीं काहे बाँस उस लेके बैठे रहा? परमिशन, ऊ मौसी फोन कर रही, कहत रही कि अब मौसी के दुआरे जाया जी। भीड़ लेबो नहु से, चल। हम अपन नैहर छोड़ दे, तो हम अपन मौसियान चल, छोड़ दे, ससुरारो छोड़ दे, चल। हे हो, बिना तकियो के जहाँ नहीं तहाँ सोई जात है। कब है? एक ही मेहरारू ने हमसे तोहसे मिले ही आई हो, बहरवा बा। हमहू तोहसे गरीबों से मिले आवे लागेन आदमीन। ई हमार देन है, बड़ा खुश बाटा। अब हमसे सब मिले आए? और का? अरे राम रे राम रे, बड़ी खुशी होत। कहाँ बा? वहीं बाहर में बैठी हैं। चल, चला। चल, मिल ले। ई सौभाग्य न मिले ना। ऐसे कूदा जिन, आराम से चला। जनाई ना कि मेहरारू भरोसे कूदत हैं। अच्छा, नहीं। तू अपने भरोसे कूदा करा, हम अपने भरोसे कूदब, ताकि हमरे गोड़ टूटे। चल। ले ले, चले मारत रहे यार, मिले आओ ना, मिले आओ, करत बाटा। चल, आवा। अब सब मिले ही आओ, तो हमसे ज्यादा तो है खुश है। आवा, आवा, चल। मेहनत हम कहे है। आवा। गुड्डू भैया कहाँ हैं? इतना देर से इंतजार करत है, आवत नाई हैं। प्रणाम मैडम जी। अरे प्रणाम भैया। और भाभी? और नमस्ते। ठीक है, ठाक बा। नमस्ते, नमस्ते। और आप सबका आशीर्वाद बा। हाँ। और कैसे चलिन है? इहे हम आए, हम देखे वीडियो में तोहार लोग के बहुत वीडियो देखी थे, इतना देखी थे, कितना बताई। हमहू बहिनी ने वीडियो इतने मेहनत बनाई थे ना, करेजवा दुई उठत है। हाँ। आवा चला। लेकिन देखे वाले के ना बहुत बेकार लागत है। अरे तो उन्हें ना समझते कदर ना हमार सबके। हाँ। अरे ऐसे जिन कहा, हमार भाइयो बाबू रहत रहन। जौने के बेकार लागत, उनका सब बात होता है। हाँ, उनकर तो मौसा मौसी रहन हो। जे सपोर्ट करत, उनके लिए तो हमार दिल के दरवाजा तब उहे खुला। बतिया ने देखा, एकदम साड़ी उड़ी पहिने ने, एकदम अच्छे से बाटिन। मनई के जेकरे अंदर इतना टैलेंट रहे, उहे कैसे पाए जाना। हाँ, हाँ। हमें एक तनकी सेल्फी ले लेते ना, तो हमार अरे चला, हमार घर एक बना, तो ओकरे सामने ले। चला, चला, ठीक है बाबा। अरे भैया, ये स्कूटी लिया है का? हाँ, हाँ, ये ले, अरे भैया, छुई ले तनकी, हमहू तनकी। पहली कमाई हमारी है, हो। हाँ, तनी छुई ले। ये देखा, यो देख ले घर। कवन? ये घर बनवा। अरे भैया, घर बनवावत है, हाँ? हाँ, सेल्फी ले लावा, हे मेरू, आवा। अरे भाई, बहुत निक घर तहार बाटे। बहिनी, हमार फोटो दुनिया भरे के जहाँ नाई तहाँ मोबाइली में और दुकानी में, बसी में, कहाँ कहाँ नाई लाग बा, का अपने मोबाइल अरे तनकिस दे दे तू ना, रचकिस से। का कहिए, जौने हमरे सथवा रहे ना। मारा, आई जा। अरे भाव नाई मारत है, जैसे बतावत है। हाँ, देखत है, भाव खात है। चला हिचा, कैसे हिचाई दाँत बाई के? आवा, दाँत आवा। बाई नहीं, ऐसे आवा, कह के। ये हिच लावा। चला हिचा। हिचा। हाँ। मुँह मुन लेता ना। और कौनो पोज मारा? हाँ, अरे भाई, उन तो बड़ी गजब को लागत हैं। चला तो फिर कबो मुलाकात होए। चला ठीक है भैया, चलते भाभी ना। ठीक कबो बहिनी, हमरो जरूरत पड़े त बताऊ। हमरे किहाँ आवत रहा करा। ठीक, ठीक बाटे। भाई, घर तो बड़ा निक बाटे। हमहू सब स्कूटी खरीद रहे हैं। बड़ी मेहनत के बहिनी। वीडियो बनाइब चलत है, अब हमहू वायरल होबै। चला बहिनी, जवन करे के मन कहा कर। बहुत मेहनत के है, तो हो बड़े मेहनत के हो। बहुत मारे हन हमका वीडियो बनवे में। आजू से हमहू वीडियो बनाए, जैसे बटोरन पतोह वायरल होई गई बाटे, अब आजू ठान लेते हमहू वीडियो बनाए के वायरल होबे। चलत है, ई कुर्सी पे ऐसे धई देब, बनाइब। हमार अम्मा, अम्मा देखाते ना है, चलत है ऐसे ही बनाइब। एक मुट्ठी चनवा जेल के खटनवा लखत होइहैं ना, हमरे बागी के करे हे पगली, ई का करत हई तैं? का अम्मा? तैं ई का करत हई रे? कैसन अपने मन के मनमानी नाचत गावत हई? मन के ना, मोबाइल धइ के नाचत है कुर्सी पे, देखा। त एकर मतलब का हौ? तो हूँ आए के अब एडिट करे के पड़े ढेर के सारा। चला ठीक। का कहत हऊ? एकर मतलब का हौ? कैसन तैं मोबाइल में नाचत गावत है? अरे जौन बटोरन पतोहिया नाई बाटे। हाँ। ई समय खूब वायरल, 1-2 लाख रुपया कमात बाटे। हमहू वीडियो बनाए के हमहू रुपया कमाबे। सही में? हाँ। हम ना जानित। अरे अम्मा, ना विश्वास हो ना तोहर, चला कहा मिलवाए देबे। त का बटोरन पतोहिया बह जाए, तहूँ बह जाबे? काहे का, ओमा कौन गलत बा, कौन खराबी बा? इका बताई दा, का कौनो गलत काम करत हइन का? गलत काम करत हइन। ई त ना केहू करत रहा, घर के सोर धोई देत हऊ। का सोर धोई देता ही है? पैसा कमाबे, पैसा लाइके देबे। पैसा कमाब। तू रहत पैसा कमाई के। घरे के कामन कई पावत हऊ, जात हऊ पैसा कमाए। ये नाच के। और का, नाच के कमाबे। जब ना हमार भर पावत हऊ, त हम अपन चलते नाचे गाए के अपन कमाबे। फालतू ना। बटोरन के पतोहिया, बटोरन के पतोहिया अपन घरे के सोर धोई देहे, ते सोर जेकरे कर्तव्य रहे, उहे कह पाए, दुनिया ना कह पाए, ठीक हो ना? तोरे कर्तव्य है, तोहू नाच गाए कमा। अरे, अरे, ऐसे जवाब लगइबे का रे? अच्छा, बस कर। आज के बाद ऐसा नाचे गावे के, वीडियो बनावे के हमें ना देखे के बा। हम बनाई वीडियो, तू के हऊ रोके वाली? रोको, अरे, अरे। ना रोक पाए अब। कैसन हम के हई? हम तो कुल हई। जौने दिन अब फिर हम बनवत देखब ना, तोहे मार के डंडा से इहाँ से निकार देब अपने घरे से। एक रुपया ना दे तू, हमार नैहर इतना गरीब बाटे, हम का के कैसे मांगी थ, हम ही जानत है, तेल साबुन नैहरे से कुल मंगाई थे। हाँ, हाँ। अब हम अपन वीडियो बनाई, ना विश्वास है, चलो बटोरन पतोह से मिलवाई दे तोहका। हम ना जाब मिले। आज के बाद हम ई देखे नाहीं चाहत है, तै वीडियो बनवत है, नाचत है, गावत है, हम ई सुने नाहीं चाहत है, हम देखे नाहीं चाहत है। बनाई चाहे जे कुछ भी हो जाए। हम तोरे मुँहे लागब ना, हम खाली ये तोर गलती जौन दिन देखब, ओइ दिन तोके हम रहइ न देब, हम तोसे ज्यादा बतियाइ न पाइब। तू रहा है तो बकवास करे के, हमहू तोहरे बस के हमरे नाहीं बाटू तू, हमहू ना खिया पहिनाइ पाइब तोहे। का रे हे बेटवा। का माई? तोर मेहररुआ कैसन वीडियो बनवत रे? सही में? सही में ना, ये बस शुरुआत ही है, रोक ले, ना भोग जाबा। अरे राम लखन के पुतवा, कल्हियाँ सुरेशवा हमसे कहत रहा, कहा तोहार मेहररुआ वीडियो बनत, हम विश्वास ना करत रहे। अच्छा चुप रहो, चुप रहो। उ बटोरन पतोही के ना नकल उतारत है। यूट्यूब पे बनावत ना? यूट्यूब पे बनावत है, ज्यादा बोल जिन, ओके अबहीं से रोक छेक लगाओ। नहीं मनमानी हो गई है, दुनिया बहत इहो बह जाए। रोक छेक लगाओ के बात कहा तो ओकरा वीडियो बनावत देख, ओकर हाथ गोड़ तोड़ देब हम। बिल्कुल सही। वीडियो बनाए के हमार मान मर्यादा एकदम हमारी इज्जत कचरा करी, महतारी बाप की इज्जत कचरा करी। हाँ। हमें समाज में उठे बैठे लायक छोड़ी हो। हाँ, बस, बस, बस। यहाँ में नात रिश्तेदारी में सरवा हमें केउ नेवता हकारी छोड़ दे सब हमें। बस, इससे ज्यादा जिन बोल, हम इतने कहे चाहत हई, जात हई हम। ओके खाली कहाँ बा, इसमें बताओ तैं? अब हाँ, वहीं कतौ होए जाए के मिले। चलत हई हम, यही लागे चलत। चल। चल। हई देखी बुढ़वा, बुढ़िया गइल कि नाय? ना बुढ़ना जरे खोदे रहथिन, चलत हई एक आध दुई ठो रील हमहू बनाए कुल धइ ले, बुढ़ना के पता ही न पइहें का मोबाइल चलावत हईन। चलत हई आज एक छोट रील बनाइत है, शॉर्ट वीडियो। निमिया के डार मैया डारेली झलुआ। का रे हे रे हे, ई क्या होत मोबाइलिया में? कैसन घाव घिजात है यार? मोबाइलिया में का होत है? रील बनावत है। अरे बप्पा रे बप्पा, माई जौन कहा था आज आँखी के सामने हम देख ले। बुढ़िया के तोहरे दाग देहस? बुढ़िया हमसे दाग ना दे, हमारे माई के बुढ़िया फिर जी कहू कहा थई। वो बुढ़ना के हम बहुत कुछ कह सकी थे, इतना गरियाइब उनका ना कि उनकर एक करम न छोड़ब। के था भी ना तू, एक तो वीडियो बनाना गलत काम करत हऊ। का गलत काम ऊपर से तउआता हो तू। वीडियो ना बनावे पहले पता हम समझाई तो हैं हम। तनी गबर गबर जिन बोला, कम बोला, ठीक हो ना? एमा कौन गलत काम करत हई? कितना इज्जतिया कचरा हमार हो जाए, बिहान दुनिया देखे का कहे? का चोरी करत है, कौनो गलत काम करत है, आय? एमा अच्छा वीडियो, संस्कारिक वीडियो डालत है ये। ये थोड़का भोजपुरिया गाना डालत है और फलान ढकान पे डालत है। हम सीधा ही जानी, वीडियो आज से बंद, वीडियो ना बनावे के बा। इने सबके अंदर टैलेंट ना रहत है, काहे तोहर माई और तू कह दिखाई देत जानी। नहीं, हमने जरूरत है ना वो कर। हाँ, करे सहुरवई ना बने, तो जरूरत ना बाटे। झगड़ा करे बिदा, मेहरारू सतावे बिदा, पतोही सतावे बिदा, कुल बिदा का कहिए तोहरे टैलेंट बा, एका बिदा ना झगड़ा, एका बिदा ना तोहरे बुद्धि बा। अंदर ही खियाल कहाँ से आए वीडियो बनावे, तही बताओ पहले हमसे। ई हम बताए देई ने, बटोरन पतोहिया बनावत है, 1 लाख 2 लाख रुपया कमात है, स्कूटी निकरवाइल हन, घर एक ठे फाने हन, ठीक है ना, इतना कुल करत है ना। अब तुहू अब अच्छा दिमाग में सोच डाला, गंदी गंदी सोच जिन डाला, गांव देश के बारे में जिन चला, गांव देश तोहे खाना ना खिया दिए ना तोहे रुपया पैसा दे दिए, ठीक हो ना। बने तो सब पूछे, ना बने तो क्यों ना पूछे। मतलब वीडियो तू बनाई बंद ना करबू? ना बंद करब। केस तू ना बंद करबू, वीडियो बनावा, मार खतो करो, तोहार तोर हम छटकाई देब, रसरी कन टंगिया उंगिया बांध देब तोहार हम। तुम्हार रसरी बांध देब, हम तोहार काट के टंगारी धइ देब कोने। चला देखाए ने, तू वीडियो खाली बनावा, अब तक पकड़ा तू। चला तो बताई तोहन तोहार दशा का करी थे। जो मार के चला जवन हो, धान कटवावा, धान सटकाए समय आई बाटे। हम कुल करब, लेकिन वीडियो बनाइब ना छोड़ब, हम कमाए लागब ना, तो 1 रुपया नवा ना देबे। नाही तो हमें तोहार कमाई ना चाहे। चला ठीक बा तब। तू मार खाई, तू वीडियो बंद करा बस। जौन बुढ़ना आग लगाए हैं ना, बुढ़ना का आज उस खानवे न देबे। हाँ, तो आज बाद हम वीडियो देखे ना चाही। चला, चुमार धान कटवावा। खाली चला। आन के देख जरा सुलगत चला, रहा। उठा यहाँ से। हाँ, हमार हाथ पकड़वा ना, पटक देबे। का पटक देबू? चला, दिमाग ना खराब करावा। हे आरुख पापा। का हो? हम रोज धान काटब, रोज धान काटब, लेकिन एक बात हम तो हमार मान लेबा, तब हम वीडियो न बनाइब। का बोला? हम ही कहत रहे, चलता बटोरन पतोहिया से आज हम मिलवाइया है, उही समय मिलवाए देता, तोहू मिल लेता, तब हम आज धान कुल काटी ना, पूरा खेत देखा भाई, हमरे बटोरन पतोहिया से मिले के समय में ना बाटे, हम फालतू बात जिन बतियावा हमसे। प्लीज, आरुख पापा, तोहार हाथ जोड़त है, हम का बताई, इतना हमार, मतलब, वो बार ना कि हमार बहुत मिले के मन कहत, खाली एक दिन लगा देख, हमका सेल्फी ले ले बस। एक बार हम 7-8 महीना होइ जात, हम उनका घर मिले खातिर जाना, एक स्कूटी निकरवाए ले रहे ना, और एक ठे घर फनाए रहे। चला देखी का का उनके घर में बदलाव भय बाटे। चला, जब कहा तो देखी ले। ठीक हो, आवा। आरुख पापा, बहुत तू अच्छा है यार, आवा। तुहन का बताई हम। कहो। चला ये हो। का हो? कवन घरा बा यार? तब तो हम तो आ रहे तनी छोट के घर रहा उनकरे। घरा समझ में ना आवत बाटे। देखत है दुअरवा उअरवा कितना जैसे लागत एकदम चिक्कन फर्श बनि के बाटे। तो देखे रहू, हमें जानकारियो ना बाटे कहाँ लिया आए रहू तू। चला देखी है, हमें लागत बा, देखत है धान ये बड़का घर त ना हो का? इहे हो लागत है, बनवाए ले वहीं, इतना रुपया कमात है चला, ना। आओ देखी। अदका मशीन पीटे वाली बाटे। हाँ कवन यार। धान पीटे वाली मशीन। कहू ना पावत है गरीब मनई। उ स्कूटिया देखा खड़ी बाटे। हाँ, हाँ, बात तो ये घरो बड़का बाटे। हाँ, देखत है तो उहे देख ललहात है, यही बिदा कहत है कि हमहू वीडियो बनाई, तब तू ना सुनत है ना। चला, आओ देखी, चला। चला देखी। ए आरो के पापा। का हो? हमहू जब कमाए लागब, हमहू वायरल होइ जाब ने। हाँ। तब हमहू भी का कही यार वीडियो बनावब ना, ऐसे घर बनवाइब एकदम झकास। चला पहिले मिला जवन हो बटोरन पतोहिया से। देखी, चैनलवा त गुड्डू यूपी 62 ह, कहाँ बाटेन? ए भैया, घरम केहू बा भैया? केहू देखात नाय बाटे। केहू देखात ना, सही कहत हौ। हाँ। ये देखा, केहू जने आइ गए, दुई जने। नमस्ते भैया। नमस्ते भैया। और भैया, कैसे चलेन आप लोग? ये भैया आपसे मिले आए रहे, हमरे मलकिन लिया के आए रहे। बस भैया, बैठत जाए आप लोग, पानी वानी आवे। ठीक हो भैया, बैठी है, तुम लोग बैठा। मलकिन, पानी वानी लेबू? भैया, परेशान जिन हो, पानी वानी की जरूरत ना बा, आप प्रेम से बोल देन, उतना ही बहुत बा। बहुत समझदार आदमी है। बैठत जा भैया, और बतावा। और कुल ठीक भैया। कहाँ से आवत हन भैया आप लोग? भैया, ये बगल में गाँव से आवत है। अच्छा, अच्छा। झरोखनपुर से। ये भैया देखा, हमारे मैडम जी हैं, इन्हें नहीं वायरल कराइन है। अच्छा, ये भाभी बनावत हैं वीडियो ने। अरे, अगली दाईं जब आए रहो, हमने स्कूटिया निकरवाए रहे, तब ना पता रहा? पता रहा भैया, लेकिन ना हम सोचत रहे भाभी चली देखी गोरान मोटान होइहैं। अच्छा भैया, एक बात पूछी हम तोसे। पूछा भैया, का पूछत है? हम कहे जौन यूट्यूब पे वीडियो बनावत हैं तोहरे मलकिन, हाँ, हाँ। कुछ कमाई धमाई होइ जात है? भैया, खर्चा पानी चल जात है आराम से, नॉर्मल नॉर्मल फैमिली पार होइ जात है। घरा ओरा कैसे बना भैया? वैसे भैया, जैसे खर्चवा पनिया आवत है, तो उनसे निकाल निकाल थोड़ा बहुत धरे जाए। बड़े ओरा ओरा से। बड़े ओरा ओरा। भैया, यूट्यूब कमाई इतना बड़ा भार? हाँ भैया। हाँ। मान ये भैया तो बड़ा संघर्ष करत हाँ भैया, संघर्ष करी, रात दिन वीडियो बनावन पूरा दे दे। नमक चाट के पानी पीत हम सब। और वो गड़िया भैया कैसे ले है? वो भैया, सब देन है ऊपर वाले की, मेहनत करते जाओ। मतलब भैया, कितना दिन भैया लगभग बनावत वीडियो? भैया, ये लगभग हमने के करियर होइ गया 1 साल। अरे भैया, 21 साल में? हाँ भैया। 1 साल में तो सरकारी सर्विस वाले का औकात ना इतना बड़ा घर का तान देही। अब भैया, ये तो तोरे ऊपर बा, तू जैसे सोच ले। बहुत ज्यादा गजर गजर जिन बोला, ठीक हो ना? का कही यार, इतना यूट्यूब से जौन तू हमें कहा था, कुल जिन बनावा, नाक कटत, बेइज्जती होत ना। अरे बहिनी, हम बड़ा मार खाए है, बासे बासे मारत रहे। भैया, देखा, हम एक चीज बताए देत हई, यूट्यूब पे वीडियो बनाए कोनो बुरी बात ना हो, लेकिन ओके अच्छी तरीके से सजोए के, संवार के बनाई अच्छी एक कला हो। हाँ भैया, सही कहा थे। समाज में एक प्रकार के संदेश दे, लोग के एंटरटेनमेंट करे, गलत तरीके से एंटरटेनमेंट ना, अच्छी तरीके से एंटरटेनमेंट। हमें भैया एक मिला जो हमरे गाँव के लवंडा रहा, उहै भैया जौन हमसे बताए, हम थोड़ा तौर पे मेहरारू थोड़ा गुस्सा आइ रहे, लेकिन भैया जब आप बतावत है ना, अब एहू पर मेहरारू छूट दे, जब कहते बनाओ वीडियो। अच्छा, ये बताओ भैया, केउ गाँव देश चाहत है कि आगे बढ़ाए? बनाओ, जैसे बढ़िया से कपड़ा उपड़ा पहन के। हाँ, देखा, साड़ी उड़ी पहन बनाई थे रानी, इन लोग खाली कहाए दा। ना, ये तो है एकदम पूरा छूट हो, तू बनाई सकत, कोनो दिक्कत ना, तोहे धनवा काटे देब हम। चलो, धान काट लेब। ठीक। सुना भैया, का कहत है? मोबाइल ये अपना बड़ा देखत हूँ, सब बिना कपड़ा तो एकदम लड़किया उड़किया पियावत को सब वीडियो बनाई देती। इही निया सब देख गड़बड़ मानत है। तो हम भैया, सबके अंदर ही टैलेंट ना होत। नाहीं भैया, तोहार वीडियो देखे ना है, लेकिन जब देखब तो बताइब कैसन बनवत जात। शरीर बनी बस तो कहो हे, झूठ का बोलत है? वही दिन वीडियो देखाए ना रहे, लोग के गुड्डू यूपी 62 मंगाए रहे, मैंने लोग के एकदम फैन है। ध्यान ना दे हो। बस भैया, और कौनो सेवा? और कौनो सेवा ना भैया, आपसे मिल ले एकदम धन्य होइए। इतना ही ना भैया, जे हमरे सब के मिले जुले आवत है ना, जवन जवन साड़ी, लुगा, कपड़ा, मिठाई ले ले आवत है कि हम मना करत करत थक जाइत कि तबो ना। चला भैया, नेक्स्ट टाइम फिर मुलाकात होए आपसे। चला भैया। चला खाई। चलो ठीक। चला मलिक। हम सोचत है ये नहीं कि रुक जाई आज एक रात। अरे कौनो दिक्कत ना, रुका। कौनो दिक्कत ना, रुक जा। रहबू तब सोचत है वीडियो बनाई दे नहीं कि रुक के। तो बनाई ले भैया, एक संगे बनाई ले। तनखाइये कितना देबो भैया? भाभी जी, तनख्वाह के बारे में का कहा थे? अगर आप सपोर्ट मंगी तो हम जरूर आपके दे देब। हाँ, ठीक, ठीक हो। तब भैया चलत है भैया। ठीक है भैया। चला मलकिन। चला, चला, तो है हम वीडियो बनाओ, कोनो दिक्कत ना। चला ठीक हो, लेकिन धान ओन हम ना पीटे, हमरे बस ना बा। तू टेंशन जिन, मनई लगाई देब हम। हाँ, वही बुढ़िया से पिटवाया। ना है। देखा था, मेहरारू इतना निक निक साड़ी पहने बाटे। अरे हम कुल जवन कहबो कुल कह देब तोहरे लिए, हम देख ले, बाप रे बाप। मलकिन। देखा, वायरल नाय भई, कहत हन कि हमसे काम जिन करवाया। अच्छे घरे के लागत है मलकिन। हाँ। एकरे आदमी के विश्वास ना होत रहा लागत है, आए पता लगावे। हाँ, सही बात है, गलत मेहरारू बहकावे। चला आवा, चल जाए।